हियाँ आवा यार भैया, मारब ना। ना है हम हाँ, ना। ले। का बार बार ओका देत रहा था तू? का करी, खवाइ दी का इनका? नहीं, मार दे, फूट जाए। का बे, कौन दोस्त है तो अपने दोस्त है कहता मार दे फूट जाए। दोस्त नाहीं, चिरकुट आ सर। मिल गए। वहाँ सामने देखा। ए भैया। हाँ? पैसा गिरा है का? अरे हाँ, हमारे यहाँ पे। हाँ? तो आने नहीं करा बे। अरे यार, हमका पता होत तो रखवाबे न करित हम। अब हइयो नहीं है, चला। जा भाग। जानता सत्यम भाई, हैं? हमसे तोसे ईमानदार चोर ही दुनिया में कतो न मिली है। अरे यार, देखा था अपने सब 200 रुपया चोराव के रहन, वो लाई के ना दई के आवा गवा। सही कहा था, लेकिन लंठू अपने सबको सबसे ज्यादा है। कैसे? अरे यार, अब कैसे होगा, का बताई, जोन देख चला गवा। हाँ यार, हम 200 के नोट रही, बतावा, गंठ गया 100-100 रुपये। सही कहा था, संजय जुगाड़ हो गया था। हाँ, लेकिन एक चीज और सोचत ही पे हम। का सोचत है? ये आज ना सोचे, मतलब सोचे तो ढेर दिन से ही, ये सोचत है कि यार जहर खाए पर का होत है यार, टेस्ट करके हमका बतौते हैं। हाँ? सब रात तुहन खा टेस्ट कर ले होते। हम खा टेस्ट कर ले, हमका कैसे पता चली? मैंने तोहका कहा था ना। हाँ, तो हम मारे के ना, ना चला, अबे हम अभी ना भा है। ठीक है, ठीक है। बात है, तू टेस्ट करे हमरे ऊपर। हमार 70 रुपये में नुकसान हुई गया यार आज। कैसे बे? यार, गए रहे लखनऊ। हाँ। आवत रहे भाई यार, 70 रुपये टिकट खरीदे। या, तो चेक ना करिस केउ। तो ना चेक करी? हाँ, नुकसान हो गया। हाँ, तो अबकी जाए ना, तो अबकी जाए ना, बुला के टीटी चेक कराए दे। वो करबे करब अब। जा फिर चला जा ना फिर। अब ना जा, अब जब काम पड़े फिर जाबे। हाँ, फिर जाबे जो नाते। हे, हे, शिवम, हे। हाँ, का बा? तोरे कै भैंसिया है हो? चार ठे। चार ठे है? कहाँ बांधत है? ओसारे में बांधे थे। ओसारा में? अरे, मतलब सरिया में। सरिया में बांधत हम बे। एक ही गायब रहे अब, हाँ? वो कैसे? कुछ ना, वैसने गायब रहे अब। एक ही जादू सीखे ही ना, उहे करबे। ए, मुँह परछाई के लगे ओकरे आइए ना, इतना मार मार भुलाई जाबे। चोरा के बात छोड़ा। मारबे तो एनहु गायब कर दीन जे। सही कहा था। कैसे? ना जानबे तू। आ चल बे। खोल बे, खोल, खोल जल्दी से। आ मियात यह। ये कई बच्चवा कहाँ चला गा? अरे हमार बच्चा कहाँ गा भैया? हेरान मोर बकरी है दैया, दैया। इहुम तो नाई बा। अब का करी? कहत ही बे, हाँ। हुआँ बकरिया बान्हा गा है यार, अगर केहू लेके चला जाए फिर यार का करा जाए? चुप रहा यार, कब तो चोरे के घर में चोरी होए। काहे? ए भैया, ए, हमार बकरी देखा का यार? नाही, बकरी ना देखे। अरे यार, हेराई गे भाई, घर से पता नहीं के खोल लइ गेन। किस तरह रहिस? अरे छोट के रहन बच्चा यार। अच्छा, ओका सब तो हमइन लइ गे रहे हैं। लइ गे बाटू, तो अबे कैसे हियाँ बैठी आई के? बताए दिन का बे? और का मुँह बनाई के बिलारी। यार, हमका पता थोड़ी रहन है। पता ना रहन तो का करे, गचगचाए लागत हो जब ना पता रहन। कबे कहाँ रखे है, पहले बताओ, कहाँ रखे है तै? वहीं पेड़वा में बांधे ही। पेड़वा में का करे लायक बांधे बाटू? कुछ ना, वैसने क्या। वैसने के करे बैठी यहाँ, आई बतावा। हाँ। तू यार पहला चोर है कि जौन चोराए के बाद आज बताई देहा। हम सब ईमानदार चोर ही ने। ई कौन चोर के ब्रांड आ यार? नया निकाल ले ही। हैं? हाँ, नया निकाले ही। अच्छा, ई लॉन्च भा 2023 में का? हाँ। यार, लेकिन भाई, ई सब काम करब छोड़ दे तुसे। काहे बिना? काहे बिना का काम खसका जाता है यार? काहे ना खसकी? अरे यार, बताई दे यार, सारी गलती माफ। माफ? और का? अरे, तो ऊपर चढ़ लेबे, माफ कई दिन तो। जानत है बे? आँय? अबकी चोराए हुए, बेच दे हुए, तब जो ना बताए हुए इनका। अरे, तो जवन गोदाह रखे यही ना, तेल लगाए के लाठी ना, मारे मुँह ना भरता हो जाए। ले, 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 एका पहले। मार दी? हाँ। ई बतावा यार। हाँ? कौनो यार ढंग तुसे बिजनेस कइ ल्या। हाँ। कौनो जरूरी है चोरी करब्या यार? बिजनेस इहो बाटे। ई कौन बिजनेस है? चोराइ ली तो बताई ना। अरे तोहार फायदा होए, अगले कहाँ फायदा होए? अगले कौन फायदा हो जरूरत? बिजनेस में अगले कौन फायदा होत? हमरे फायदा तब होत होए यार बिजनेसों में। अरे हमार कहे के मतलब ऐसा काम करा कि तोहरो फायदा होए, दो चार 10 आदमी के और फायदा होए। हाँ, तो चोरी भर्ती वैकेंसी निकाल देब ना, और जने के अपने गैंग में और जने शामिल कर लेब। मतलब तुसे मनबे ना? नहीं, मान जाब। तो अबकी मान जाबे? हाँ। तो फिर ठीक है। हम ना मानब पर। हैं? हमहू ना मानब। अरे तो केकरे हियाँ टारगेट है अबकी? तहार बड़कई बकरी चोरावे। बड़कई बकरी चोरावे? हाँ। हियाँ आवा। ये कहीं नहीं, ये कहीं नहीं। अरे हियाँ आवा यार भैया, मारब ना। ना है हम हाँ, ना। ना ले। का बार बार ओका देत रहा था तू? का करी, खवाए दी का इनका? नहीं, मार दे, फूट जाए। का बे, कौन दोस्त है तो अपने दोस्त है कहता मार दे फूट जाए। दोस्त ना, चिरकुटा सर। चिरकुटा? हाँ। अरे तो का करे, इनका गठिया है, टहरता ही रहत है। तहीं से हेल्प कर देत, मजा आ गया था ओइमे। अच्छा, मजा लेता है। हाँ। हाँ, तो अब हियाँ से खसकी ले ना, दिमाग हमारे ना गरमाता है। चल बे। भैया वीडियो देखा, कैमरा के पीछे ये होता है। कैमरा के पीछे के सीन भैया देख लें आप सब। मंदिर में पैसे हो जाए।